ना? अगर जीत जाए ना, हाँ। एक काम हमार करवाई दिहे। का? ई जौन हमार खेत बा ना, हाँ। एके जोतवाई दिहे तू। का बात करत है? फोन दे रे। उस्ताद। फोन, फोन आपन दे। उस्ताद, अब्बे जोतवा। हाँ, तो उहे फोनवा दे। ले। केहू हो? या, आओ चलो। नमस्ते भाभी जी। अरे बच्ची, ओले ले ले, ओले ले ले। तू सब के हवा हो? भाभी जी नमस्ते। ई कहत रहे ना, रैया पारी भौजी जी देखा ख्याल करू एकदम, ठीक ना? बैठ चेलवा, का खड़ा है? बैठ। हाँ, उस्ताद, भुइयां बैठ जाए? नहीं, एक बार बैठ, बैठ, बैठ। अच्छा, एक बार बैठ जाए? हाँ, बैठ। ख्याल करे को। बताओ थे भाभी जी, आपके भाभी जी लड़का बड़ा सुंदर है हो। हाँ? नहीं भाभी जी, नजराइन में ई कहत है ना, पिछले बार हार गए भौजी ने, खाली 5 रुपये शहर रहे, लेकिन रैया पारी पूरा दम लगा दे, पूरा ताकत लगा दे, पूरी मेहरारू ताकत लेके हम झुकब और रैया जीत हासिल करके रहा, ठीक है? ताकत लगाए से ना होत है। हाँ। इज्जत बनाओ, बनाए से होता। इज्जत बनाई बनाई है भाभी, बनाए है ये है, बस पाँच वोट, पाँच वोट की जरूरत है भाभी। हाँ? हाँ। पाँच वोट के जरूरत है भाई, भाई। और इन्हें तो नहीं, हम जरूर जीत के यहाँ जाएं भाई। हाँ। ए उस्ताद। जब जीत जाए तब बताया, चला। हाँ? कहीं थूक के बोला। कौनो का वो हो गया हूँ, पानी ना खिंचा। तू कहो भाभी ना। और रैया पारी ने, एहरिया सुना। बतावा, हम सुनत हई। और रैया सुना, भैया बुराई हो, जितना पैसा लगे हम देब, ठीक ना? लेकिन ओट एहर से ओहर ना होता है, ठीक ना? हाँ, ठीक। हाँ, जी, हाँ? भौजी, ई चले? कहाँ चले? हम का पीत का चले? धर, ई न चलो भाभी जी। हाँ, ई न चली? एक मिनट, वहाँ रुका, निकालत है हम। अरे तो का, उ का निकालत हा? अरे रुक जाओ भाई जी, बस एक मिनट। तेरा तो आवत ना है ना? ना, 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 उस्ताद के ना, हम देखत है ना। हम तो सोचे अपन चड्ढो निकाले जात हा। अरे का भाभी जी, ई ले, 5000। ई का करब? 5000 रखा है। हमें पैसा ना चाहे। अरे ई मतलब खाली बस वैसे देत है, रखा है, केहू देखे ना, हम जानो? देखत है उस्ताद, तू दे। हाँ। तू कहत है भाभी जी ना, अरे ये पर पूरा ख्याल रखे रह जाऊँ। हाँ, ठीक है, ठीक। और ये तो निकाल, निकाल। निकाली? हाँ, निकाल, निकाल। निकाल जल्दी। अरे, ये मोर के खाइए निकाल। ओहो हो। जैसे तू है, वैसे तो चलो हो। हाँ। ला उस्ताद, एकदम चमचमाता हुआ। भाभी, ज्यादा महंगा ना हो, बस 5000 के हो। एक लाख और लिए। अरे, साड़ी उड़ी ना चाहे हमें, तोहके ओटो दे दे बस। अरे भाभी जी, रखा, ये रखा के देख ना होगा, एके रखा, यहस ना। अच्छा, पूरा गाँव बांटा का? हाँ भाभी जी, ये रैया कुल मेहरारू ताकत हम लेके चलब। और ये रैया ना, तो हल्का में चाहे तो देख लू, ये रैया अगर ना 0-0 से ना हला जाई, हरा जाई ना, हमार नाम जान तो गजोधर ना, ये जान लो। सब पैसा ले लेत हो ना? देबे? भाभी जी, बरस कपड़ा कचारे वाला ले, रख ला। कपड़ा ऐसे कचारू जानू। अरे बच्ची, तू देखा तो तोहरा बिना कुछ ले है, तू टेंशन नहीं ले, एक मिनट। ज्यादा नहीं, 1000 रुपया। ई बच्ची के लिए हम देते हैं ना, ठीक ना? ले, ले बच्ची, अपने अरे तू अपन पैसा हलाई, घौ ले जा, घौ ले जा, है साड़ी ले जा, जेके जहाँ देख रहे हो तो देबे करे वहाँ। अरे भाभी जी, ऐसन मत करन, ठीक ना? ए बेटी, ला अपने मम्मी कह दे ना, वो तो मैं जाइए, हाँ, जो कर ले, हाँ? वो पैसा लेवे से मना करथिन, साड़ी लेवे से मना करथिन, लागत ओटवा न दिही का तोहें? बहुत के मुँह पे कट बोल जाता, वो देंगे, पैसा देंगे। आज अगर पैसा दे देत हई, तो कल दावा रहे। कुछ का ना दावा रहे? भाभी जी चलत है ना, तै दूसरा जगह देख ले। ए भौजी, लेकिन ना, जरूर रैया दे दू जानू। हर टाइम मुँह फुकनावत है, पान खाई दुनिया मान के। नहीं भाभी जी, आप खाइए का? नहीं, ना खाई। अच्छा ठीक हो, ठीक हो भाभी जी, ख्याल रखू ना। हाँ, ठीक हो। उस्ताद। कठा देख हो। हैं? कठा देख हो। किताब देख, हमें पता ही नहीं। खटिया पे। अच्छा, ठीक है। ठीक ना? हाँ, एकदम टाइम से, टाइम से मतलब। अरे, हम सजमन जाए बैठी रहब। नहीं भाभी जी, अबहीं प्रचार चलत है, जब देख रहे तो हम बताई, ठीक ना? चली दूसरे के यहाँ। उहे चीज हम कब्बे से कहे चाहती। हाँ, चल। चली। ए भाभी जी, हे पैसा रख ला, नहीं तो ऐसे हरो हरो हो जाए, ठीक ना? चल दे भाभी जी। हाँ, ठीक। चला। चले? चला। ए भाभी जी, 5000 हो, सही सही एकदम गिन ले। ओकरे बाद ना, भाभी जी, रहिया हर हर दिन सरकू जानो। हाँ, ठीक है। तू हम जात है। नमस्ते भाभी जी। हाँ, नमस्ते। कपड़ा धो बढ़िया के, और अगर निरमा साबुन के जरूरत पड़े तो हम प्रधान जिंदाबाद हैं, रात दिन तैयार रही, खड़ा रही हैं। ठीक। मेहरारू के लिए एकदम जान लो, नहीं अरे ना, जान लो सर, कुछ भी करे के हो, हम ऊ कर देब। का भेड़ था, पैसे गिर गया तहार। चेलवा हमार कहाँ गया? चेलवा तहार गा। अरे, का? अरे, हम यहाँ आवा चला। अरे, चल, चल, प्रणाम भाभी हाँ, जी। जा, जा, जा। आवा। कहाँ रे? अरे बुढ़िया रही बीमार, बुढ़वा सटल रहे। अरे बुढ़िया रही बीमार, बुढ़वा सटल रहे। नाहीं केहू से तनिको लजाला, वही घरवही में खाला नहाला। अरे सरवा हमार बुढ़वा एकदम रोगान जात सरवा का बताई। नमस्ते कक्का। अरे का हो गजोधर? ए कक्का, ई कहत है ना, ए डैया हम फिर खड़ा होत हई। अरे तो तोहार दवाई खड़ा रहा, तेरा तो तोहार खड़ा होई, कौन जरूरत बा? मतलब कक्का ने अगले दाईं हार गए रहे प्रधानी ना, तो ए डैया फिर लड़े जात है, ठीक ना? अच्छा, अच्छा, प्रधानी लड़त है फिर? अच्छा। तो कक्का विशेष ध्यान दे डैया पर जाना। अरे बच्ची, अब की तो टेंशन जिन ले, एकदम खुल्लम खुल्ला वोट दे भैया तोके। ठीक कक्का। ए गजोधर, हाँ, अरे यार, हम तो अपना ही नमवा ले लेते। ऊ, चले गया? हाँ, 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 उस्ताद। यार सुन। का? कक्का बड़ा दोगला इंसान है, जाने? हाँ। इनसे खूब तनी चढ़ाई बढ़ाई देते हैं। ए कक्का, ई कहत रहे ना? उस्ताद, उस्ताद, पहले पान ले। हाँ। तू कहो, कक्का, ये जान खो से सुन, ये कहे मांगो, तू हमें हो गई हो, और तुम्हें हम अरे माँ, माँ कर दूंगा, हाँ। गाँव का हाथ हुए राजे, एकदम तोर बतिये ना समझ में आवत है। और एक मिनट। ए उस्ताद, थोड़ा फरियाई बोला, फरियाई की। ई का थे कक्का ना, डैया पारी, ओट हम ही दे, ठीक ना? अरे मर्दवा, तू एकदम टेंशन जिन ला, तू एकदम टेंशन फ्री होई गया है राजू, ये दाई पारी ओट हम तोहई के दे भाई। एक मिनट कक्का, रुक जा। कैसे चड्ढवा खोलत है मर्दे? एक मिनट कक्का, रुक जा, रुक जा, बताओ भाई। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। कक्का पकड़ा। अरे, एकर कौनो जरूरत ना हो बच्ची, तै परेशान जिन हो, हम वोट तोहई के देबै। अपना लड़का समझ के ही पैसा समझ ले। ए, हाँ उस्ताद। जुगाड़ कक्का निकाल। जुगाड़? जुगाड़, जुगाड़। हाँ। तू बिना मतलब परेशान होत है राजू गजोधर, तू टेंशन जिन ले, वोट इधर से उधर ना होए, अचकेउ। सब थर्रहिया देथिन, ई अद्धा है। English, English, English. इतना जान रहे ना, सब थर्रहिया बात रहा ना, इधर पारी कुल हम इंग्लिश बात जाना। उस्ताद। हाँ? पैसवा पे और हो। अरे, एके रखे रहो, एके काम बाद में जे इतना बहुत अरे बच्ची, ते एकर टेंशन मत ले रे। हाँ। बस अब जब कह देनी हमार जबान ब्रह्मक लकीर है, अब की बच्ची प्रधान ते होके रहबी, एकर टेंशन मत लिए। बस कक्का, बस यही आशीर्वाद आपसे चाहत रहा। ए चलो। हाँ। चल कक्का, एकदम फाइनल हो गया। चली? हाँ, चल। चला। अरे जा बच्ची, तू टेंशन मत ला हमरे तरफ से। ठीक हो कक्का। अब की प्रधान बन के रहिबा तू। हाँ, ठीक कक्का। अरे जा, जा, जा। अरे जा बच्चा, तोके हम वोट का घंटा दे देब। ए कक्का। का बच्ची? कुछ कहत रहे का? अरे ना, हम कुछ कह रहे तू ना। बच्ची देख, हम सुरती ना खाई ले रे। अच्छा कक्का, लेकिन कक्का ध्यान दे, देखा। अरे एकदम तू टेंशन मत ला बाबू, हम एकदम परी तोहरे के प्रधान बना के दम ले हम। बस कक्का, यही चाहे हम, यही। बस, बस, तू जा, टेंशन मत ला। ठीक है कक्का, चल। ठीक, जय राम, जय राम। जय राम। जा सरसों की नाती, तू कबो प्रधान ना हो पउबा, जब ले हम रहब ना, तब ले तो प्रधानी ना जीत सकेला बाबू। चला। बहुत घास होइ गवा बाटे हर खेतवा में, पता नाहीं केतना घास होत है, हमेशा उपारत रहित है, बाकी फिर जामी आवत है। ए उस्ताद। हाँ? हाँ, देखा। अरे, उ तो लड़की गाँव के हैं, वो का वोट देइहैं, उनसे अरे, उ लड़की ना होए। हैं? उ टनटन के मेहरारू होए। ई टेंटरो मेहरारू हो रे? हाँ। सूट सलवार कइसे पहने ला? अरे, वो पहले से पहने थे बहुत। हाँ, तो उसे हमसे का ले देख हो, चल, चल, चल। हाँ। खेतवा जोतवाई देब सरवा, एक तो घास ही न होए, उपारत उपारत हमार हाथ पिराए लागत है। भाभी जी, नमस्ते। नमस्ते। भाभी जी, एक ठे काम रहा आपसे। का भा? भाभी जी, अगले दाईं हम प्रधानी हार गए रहे, लेकिन एदइया तू सब देखा, अगर हमार सपोर्ट करबे, साथ देबे ना, तो एदइया बारी हम जरूर जीत जाए, जानू। कि ई कहा आए रहे, भाभी जी, एदइया धोखा जिन, ठीक ना? ऐसा बोला था जैसे हम तुमसे प्यार करे रहे, तुम्हें धोखा दे दिया। अरे भाभी जी, ये कोई बात ना हो, जैसे लता। हाँ? लता। ई का देत है? हैं? ई भाभी जी, ई बिना ई ना हो घर। हैं? भाभी जी, ई कहत रहे ना, का? एदइया पारी ध्यान दे दू। देखा, अपने आदमी को कह दू कि दे देइहैं। आदमी से याद आए, हाँ, अंग्रेजी वाली निकाल। हाँ, हाँ, ले। भाभी जी, ई हमरे तरफ से भैया के लिए तो। भैया ना है तोहार। कहाँ गए? भैया गए परदेस। हाँ? एक काम करे ना, का? उन्हें वोट देवे के समय बोलाई हो जानू, वोट दे देंगे भाभी जी, एदइया धोखा जिन दू देखू, एदइया पारी वोट दे के हमें जरूर जिताए दू जानू। चिंता मत कर, हम तोहरे ही के वोट देबे। तू सबसे पहले उन्हें पैसा देबा तब तक। अजी चुप रह दे। हाँ भाभी जी, एक मिनट रुक। एक मिनट, एक। नहीं उस्ताद, नहीं, 10 ठे दे। भाभी जी, पकड़ा। पैसा हम ना लेबै। एक मिनट भाभी जी, एक मिनट, देर ना है, देखा, देर ना है, एक मिनट। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। तो देखना चलो ना। ना, ना, उस्ताद, क्यों ना देखा तो? भाभी जी, रखा नहीं है पारी, टेंशन जिन ले, नहीं है पारी, हम जरूर दुख ना, और यह ना, काऊ दीदी? मतलब होतवा, हाँ। भैया के बोला लो नहीं है पारी ना, ठीक ना? अब भाई, एक ही हफ्ता तो हुआ उनके गए। भाभी जी, बोलावे आवे के खर्चा कुल हमार रहे, ठीक ना? चलो, ठीक है, जवन लागे हम दे देब। फिलहाल में ज्यादा नहीं, 10,000 हो, ठीक ना? 10,000 है? हाँ, ठीक ना? अगर जीत जाए ना, हाँ। एक काम हमार करवाई दी है। का? ई जौन हमार खेत बने, हाँ। एके जोतवाई दी है। का बात करत हो? फोन दे दे। उस्ताद। फोन आपन दे। उस्ताद, अब जोतवा। हाँ, तो वह फोनवा दे। ले। बड़ा। हाँ, नंबर लगाओ। भोलुआ के नंबर लगाओ। कहा थी ना, हाँ। बहुत एमे घास होत है, उपारत उपारत हमार हाथ पिराए लागत तू है। टेंशन नहीं ले भाभी जी, भोलुआ के दे दे लगा के। दे हम्मा। हेलो। अरे दे हम्मा। हेलो। अरे भोलू, हम प्रधान बोलत है। अरे वह प्रधान पूरन का। हाँ, ये कहा थे ना, तनी का नाम है पूरे आदमी के? टनटन। अच्छा। हेलो, ये कहा थे ना, टनटन के खेत है, तनी जोत देते। अरे हम काहे जोतवात है, ओकर बात छोड़ा, ठीक ना? और पैसा से जिन रहा। हाँ, ई पूरा सीजन के जोताई पैसे हम दे देब। हाँ, हाँ, हाँ। ठीक है, जोत दे इनकर ना। आज शाम तक जोत दे। अब्बा, अब्बा, उस्ताद, हाँ, अब्बा। मतलब अब्बा। ठीक है, 1 घंटा में। ठीक, ठीक। चला, अब हमार घास उपारे वाली ड्यूटी खत्म। अरे भाभी जी, पहले बताए होते तो हम जोतवा दे, ठीक ना? पहले आई होते तो पहले नहीं बताई देवे। अब तू एकदम टेंशन मत ले, अब हम एकदम तोहई के देबै। एकदम भौजी जात बात। ए, हाँ? कार्ड निकाल के भाभी दे हमर नंबर। हाँ, ले का? ए भाभी जी, नंबर लिख के दे ना। नंबर? मोबाइल भाभी जी ले हो? ना, नहीं, उस्ताद, हम आए वहाँ 1 घंटा बाद दे देबे नहीं। भाभी जी, हम अपन नंबर आपके दिवा देबे। कौनो भी आधी रात के कौनो भी काम रहे, तो हमें फोन करो, हम पहुँच जाते हैं ना। हाँ, हाँ, ठीक बा। ठीक भाभी जी, चलते हैं, नमस्ते भाभी। नमस्ते, नमस्ते। रख ले भाभी जी। हाँ, हाँ, रख ले। चलिए उस्ताद। चलो भाभी जी, नमस्ते। ठीक बा, ठीक। वोट दे दू जरूर। अरे बिल्कुल टेंशन मत ले, तोहई के देब हम, एके टेंशन बिल्कुल मत ला। ठीक भाभी जी, तब चली। हाँ, हाँ, ठीक बा, चलो। चलो, आओ, चलो। ई तो बतावा सरो, बिगर जीते इतना मदद करता। अगर जीत जाए तब त हमरे जान पूरा जौन गौवा में एकदम खड़ंजा रोड पर पूरा सीसी डलवाई दे। तो 10,000 रुपया मिल गया, चलते हैं बढ़िया बढ़िया शॉपिंग करब।